सरदार, ज्ञानीपुर वाले तोका पकड़े खातिर का जाल बिछाए हैं, पता है? मेला, मेला लगइयो से, मेला, मेला लगइयो से। नाहीं सरदार, अबकी ऑर्केस्ट्रा कराए हैं ज्ञानीपुर वाले। मेला हो या ऑर्केस्ट्रा। ए सरदार, आवत ही सरदार, आ गया सरदार, सरदार। सरदार, सरदार। 40, 100, 100, 200, 400, 500, 1000, 2000। ए सरदार, सरदार, ज्ञानीपुर वाले तोका पकड़े खातिर का जाल बिछाए हैं, पता है? मेला, मेला लगइयो से। ओ सालेन कमीना इनकी। अरे यार, मेरे साथी उठा ले यार, मोर भैया। उठा, रुक जा सरदार, आराम से। कट्टा गिर गया सरदार। जब तोहरे देह में कुछ बा ना त का सपाट मारे लागत है सरदार? कै सपाट मारे हो? कै ठी मारेन? 1000 पार होइ गया है। कहो। कालिया झूठ नहीं बोलते हैं। मेला लगइयो से। नाहीं सरदार, अबकी ऑर्केस्ट्रा कराए हैं ज्ञानीपुर वाले। मेला हो या ऑर्केस्ट्रा, हम जाबे न करब हुआँ। मार खाए का हमका? सरदार, सुने, खुफिया सूत्रों सुने ही हूँ, आधा ठे लौंडिया नाचे आवत हैं। यार, अब तो जाए के पड़े। 10 लौंडिया, बहुत टेंशन दे देहन यार। तोरे लिए एक ही काम है। हाँ सरदार। चपक जा, गंधात है, इतनी गर्मी है, नहा धोए हुई है ना, दूरी हो। काम ही रहा, का? गाँव में जा। हाँ सरदार। पता करा ऑर्केस्ट्रा कै बजे है। अपने से 1-2 घंटा पहले पहुँचे का है। अरे यार, अबे तक कहत रहे ना जा भाई। भेष बदल के चला जाए यार। लौंडिया के नाम सुनते मान तैयार हुई है सरदार। सरदार, हमका छिनरा लागत है एकदम तू। तू हमका छिनरा समझता, लेकिन हम उतना छिनरा ही ना है। मतलब बाट्या? यार, तू वहाँ छोड़ा। हाँ। चला जाए। कहाँ? ऑर्केस्ट्रा में। अच्छा। लेकिन भेष बदल के चला जाए। अच्छा, अच्छा। अबकी केहू के तकलीफ न हो कौनो। केहू के न हो, तोहका न हो चाहे तकलीफ। और जब जात है ऑर्केस्ट्रा भा मेला में कतौ लिया जात है, ठोकाई हो जात तोहरे उल्टे दाएं। बरसाती। हाँ सरदार। यार, ई वाला नाच एक्के बार देखे रहे, तब हमका यार ओके नाम ना पता रहा है। अरे तो यार, ऑर्केस्ट्रा नाम है एके। अरे जान गए यार अब। हाँ सरदार। वो टाइम पे जौन हमका एनर्जी आ रही हमरे अंदर ना। हाँ सरदार। अबे का देखा था, बहुत खतरनाक एनर्जी आ रही। हाँ, देहिए बतावत ही है। यार, ऊ एनर्जी ना है। हाँ सरदार, फिर? अरे ऊ, मतलब, स्टेजवा पे चढ़ गए, इतनी एनर्जी यार। अच्छा। हाँ, मतलब, चढ़ गए, खूब मजा लीन। हाँ। नाचे वाचे, पैसा लुटाए। अच्छा, अच्छा। लेकिन यार, वह भवा जौने के डर रहा। का भा? मार देहन यार हमका। पीट देहन? यार, ऐसना बोला करा, बड़ी बेइज्जती फील होत है। मारेन हमका। वह पीट देहन, मार देहन, तोड़ देहन। ई रे बोल्या यार। अरे तो मारेन, मारेन। तू कुछ ना तो करे। ठीक रहा है, लेकिन कुछ मनई आवत रहे नापे पहचान के। अच्छा, आपस मतलब साथ दे आवत रहे। हाँ। मौक तो यार यह लाग, लेकिन यार का जनी कौने नशा में रहेन। हाँ, तो? पल भे मारेन हमका। कहाँ चलो भाई? अरे यार, अब का बताई? का लानत है यार सरदार। लेकिन चले कहाँ है? अबकी चलब ना? अरे तो अबकी तो देखबा करा, ऐसे गोली दागा, धाँय, धाँय, धाँय। चलेगा है ना? अरे बिल्कुल। लेकिन एमा सरदार गोली दे देता हूँ। एक्के गोली नहीं सरदार, वो चिरई मारे के चक्कर में भुस होई गई। भुस होई। लेकिन अबकी चलेगा है। तो चला भाई। अरे डेराइत ना है, तोका सबका लागे ऐसे। जानत ही सरदार। बिल्कुल भी ना डेराइत। बहुत दिलेर रहा तू। अरे 10-10 के पटकी ही, समझा? आज यहाँ कै जने ये हमसे लड़े, एक एक जने के इतना मारब ना, इतना मारब। हे सरदार, वो गाँव वाले आवत हैं। अरे गाँव वाले आवत हैं तो भागा यार, भाग अबे। ए सरदार रुका यार, भेड़ी यहीं ओसाए। भेड़ी आवत गया सरदार, तो हाथ और फाट गया गाँव वाले के नाम सुनते मान। आज ना जात, ये नहीं बचावत रहे बस। नहीं, यहाँ जौन नई नई गैंग यहाँ, अब तोका सबका भर्ती करे ही। कुछ होइ जाए, घरे से रहा ना जाए तो का करबे? बताओ, का जवाब देबे? यो सही कहता सरदार। कालिया, भेड़ी रही, ध्यान से देख के बताओ, सरदार के फाट गया, सरदार के तोरे चक्कर में। हाँ, उनके चक्कर में। सरदार, भूख बड़ी जोर लग। कालिया, तोरे भूख लग बा? ना भूख लागा सरदार, पेटे में चूहा कूदता है, कुछ मंगावा, खावा जाए। का मंगाई? जा, जौन चाउर बचा रहा है, हाँ। खिचड़ी उचड़ी बनावा। कवन? खिया दे, नौ खिया दे, हमहू खिया दे। संझा वाला चौरा? हाँ। ओका बेच के तोका सुरती लाग दे यही। बता, बता, जौन घरहू के रहा उहे बेचवाए दे है। सरदार बनाई सब। भूखे मार डउए हमका सही का। दिहाड़ी ना देते ऊपर से। मुड़ी नीचे कैले हैं। देखा था कालिया? हमका लागत है अपना तरीका फिर से अपनावे के पड़े। फिर से पुराने तरीके से लूटपाट करे के पड़े। वो पुराना तरीका तो हाँ गलत रहा सरदार, हम पुराने तरीके से लूटे ना जा, पहले बता देते हैं। जहाँ जात रहा पिटवा देत रहा है, जहीं ना तहीं पीट दे, बजाए चला आवा। जा वो ना हम, जौन कहा साहब, आपे जाए अकेले लूट के लाया, हमको सही किया होगा, होगा लिया। यार लिया, या थे जहाँ लिया जी यार। हाँ, जाए दे यार। एक तू सरदार एक पसली कहा। जब जाइत लूट करे जौन है, तुमको घोड़ा रस्सी से बांधे के पड़त है। आ दुई दांत, तीन दांत तू जौन है, पीठे पे सरक के ओकरे पेटे पे चपा करे ऐसे नहीं। आ एक दांत, दुई दांत तू जौन है, रस्सी में सरक के भूमि गिर पड़ा। सरदार, अगर कोई पूँछ न होत ना घोड़ा में, तो दो तीन दांत तू हेरा चुका रहा है, सरदार। बस, इतनी बेइज्जती काफी है, बाकी कल सुना ले। ठीक है सरदार। सरदार, कतौ न कतौ लूट मार करे के पड़े अब। अगर ऐसे चलत रहा सरदार ना, तो 4 दिन में निपुर जाब तीनों जने। कालिया, यहाँ। कालिया, हाँ। तोरे परिवार में केहू है? हमरे परिवार में केहू ना बा। तो रिश्तेदारी त केहू होबे करी है? हाँ बाटे, नाना नानी। तोहार नानी नाना जवान हो? नाई, एकदम बुढ़ाई गए हैं। सरदार। बस कालिया, वहीं चले का बरसाती। अरे, डाका डाले का है, एकदम आतंक दिखाओ। नहीं सरदार, अब हमार नाना बंदूक चलावे जानत हैं। यार। खानदान है इनके सारे रही है। चल, खड़ा हो, खड़ा हो, अपने स्थान खड़ा हो। सरदार, अब हमका घरे जाए दा। का भवा हो, कहाँ जात? अबे जिन जा यार। जा, जा, ना, माँ नाना गोली मार देंगे तोका। जा, जा। जा, बक, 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 हट। सरदार, तू खतरनाक है के नाना तो। का कीन जाए? का करबा, छोड़ा, कुछ कहू ना सकते ना। यो सही कहा था सरदार। बरसाती। जी सरदार। मेज कहा था? तो बतावा करा मेज के पहिले, ओकरे बाद। मेज। मार देता बेमतलब के। मीजा, मीजा, मीजा। मीजा तही। सुने तोरे मामा के बियाह भवा? हाँ सरदार, एकदम सही सुन्या। बहुत मालदार घरे में भया है। हाँ, मालदार रहेन ना, रहेन एकदम तगड़ा सारे। खूब पाए हाँ दहेज वहेज। हमहू सुने बरतिये गना रहे, तोर चक्कर में फंस गए गरे कतौ। अरे यार, उ तो मार खाए रहे हैं, छोड़ा जाए दे। वैसे का का पाए हाँ? बताई? बताओ तो। अंगूठी, करधन, नथुनी, पावजेब, हेका का कहते हैं, होका पाए हैं, गोड़े के, हाथे के, निकुरा के, काने के, गटई के, मतलब कुल पाए हैं, दबाए के पाए हैं मामा हमरे। तब तो यार मालदार पार्टी दिखाती है। एकदम सरदार, सही कहा था। तो यार तोरे मामी के लूटे में बहुत मजा आए। सरदार, जबान संभाल के बात करे का, जान ले, हमार मामी यही। अरे हम उनका ना कहते ही। हाँ। जौन दहेजवा पाए हैं ओका लूटे में। लूटबे ना? हाँ। चलो ठीक है, ओमा तीन पूरा लागे। कौनो बात ना ना, तीन पूरा तो हमेशा लागत है। हाँ, ओमा दू ठी मार है, एक खोर में तू दू जने लेबे। काल ये चला गए ना घरे। अच्छा, कोई बतावा, सरदार हमका बतावत है। हाँ। कहूँ पकड़ा जा, हमका सरदार बतउबा। हाँ। फिर हम पकड़ा जाई। वो तो है ही है। और तू छूट जात है फिर। और का? और सरदार पीटा जाए, सरदार का पुलिस पकड़ के लइया, सरदार का गाँव वाले मारे, सरदार का केहू भी मारे। ओसे ना मतलब है। हिस्सा एक? एक में आधा। हम सरदार से हम रिजाइन कर देबे, हम रहबे न करबे सरदार। हाँ, तो रिजाइन हो गया, हम हो गया सरदार। सरदार बरसाती, डाकू बरसाती रहे नाम में, समझा? और मामी के घर लूटे चलता, समझा? हमार, मतलब हमार कुछ हम और लइया, मामी के घर दादी लइया एक दोबारा। और जौन डंडवा खाबे? कौन डंडा? काय लेबे डंडवा? उ सब तू खाबे। लूट के बाद हमसे भाग। सरदार हम रहा फिर। हाँ, तो सरदार तू रहा। दो हिस्सा हम लेब। का? दो हिस्सा हम लेब। पुलिस बुला देब हम। बुला दे, हम तोका सरदार बता देब। गद्दारी करता, सरदारी का जान लिया। गद्दारी तू करता। ना बात कर, भाग, हट।